अरे ए जीजा। हाँ? रुका, रुका। का भा? ई बतावा। हाँ। तू कब्बे से लेके चला था, तोहार रस्तवा खतम होए, एकदम थक जात ही। बतावा हम, अब हमसे डोला ना जाए, हम ना जाई, से कहत रहे गाड़ी लेके आवा, तो तोहरे कुछ सुनाई नाहीं दे, जैसे बुढ़ान जात हो, वैसे तोहार जना बुद्धि खप होइ जात है। अरे ई बतावा तू, हाँ? तब की जब हमने पहिले आवत रहे, तो मेन हाईवे रहा, पक्की रोड रहा। अब की कहाँ एक कच्ची रोड, फिर जंगल, झाड़ी, पेड़, रुख कहाँ से आ गए? ई ना, नए रास्ते से लियावत है, कहीं जाने काम बन जाए हमार। ना भाई, इतना दूर है, हमें लागत था। ई नया रास्ता है? हाँ, नया रास्ता। और ये ऐसे जल्दी हो चाहे तब आऊ ना। जैसे का है ना, हम कहे ओहर बहुत कुल लड़का लफाड़ी रहत है ना, कुल मजाक करिहे, तब नाते हम एक्के लिया आवत है ना, ताकि हमारे सढ़ुआइन के बोले ना, ना। और जंगलवा में अगर कौनो मिल गए तब? हाँ? हाँ। हमरे से बड़ा शैतान। अच्छा, एक काम करो ना, थक गए हो तू ना, 2 मिनट ही आराम हाथ गोड़ पिराए लग, एकदम हाथ गोड़ पिरात। 2 मिनट आराम करी, तब चलत है ना, रुक जा। इहाँ जंगलो माटी साटी, न खटिया मचिया, न कुछ, कैसे? ये का, कवन आराम करबा तू? अरे, तू ना जानत हऊ, इहाँ के हम ना कुल घूमा टहरा है, इहाँ केहू ना आए पाए, ना जाए पाए। ओकरे बाद हो पेड़ है, एक चला वही छाया में, तब चल जाए। छिनकन के का होई है? का सढ़ुआइन मजाक करत हू? चला जा, चला, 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 हो पेड़वा छाया, छाया जाई, तब चल जाए ना, आवा, आवा। हाँ? अब देखा, अच्छा लागत ना? हाँ जीजा, अच्छा तो तनी लागत आराम मिलता। अच्छा। लेकिन इहे जंगले में जौन बैठा है ना, अच्छा नाहीं करे है। मच्छर काटत हनी। सुना पहिले, काहे मालूम है? अब तू सब इतना गोर गोर हऊ, अब पता चल। अच्छा, ई बतावा, घामे में कहीं ले जाई, अब हाँ, तू सब करिया हो जातू कि नहीं? तब मेकअप यहाँ तो दुकान है ना, दूरे है। काम करा। ना, एक के लिए आवत है, छाहे छाहे। मतलब बुढ़ा है, लेकिन दिमाग। हाँ, और का, हमरे दिमाग तो है ही है। अच्छा, हमने बड़ा चिंता करत है। और का? तब काहे मारत हो? मच्छर बैठा रहा। मच्छर रहा, मच्छर। ई सारे गलती से मच्छर जिन बैठा रे सारे कहीं। कहत ही ना, लेकिन अच्छा लागत ना? ये? हाँ, अच्छा लागत तो बा, हाँ, तब थोड़का देरी आराम कर ले जा, तब चल जाए ना, मस्त एकदम। चला, बढ़िया किया है कि लइया भला थोड़ा बहुत छहाई छहाई चल जाए। करिया हो जात मुँह, हाँ, नहीं, देखा, कितना गोर गोर हऊ। अब पता चला, उहाँ रोज तू सब मेकअप कितने दिन पे करावे जात हू? अरे, हम सब अरे, हर हफ्ता। हर हफ्ता हफ्ता देखत है। तब हर हफ्ता यहाँ देखत हो, महीना महीना के मेकअप करावे ना जाती, गाँव हो ने, एकरे वजह। ना हो का मेकअप वाला हुआ, मतलब ब्यूटी पार्लर वाला? अरे, यहाँ कहाँ, यहाँ जौनपुर जाबू तब 10 किलोमीटर दूर जाए के होए, तब बतावा, यही के नाते। अब एक आध महीना बीता तब फिर मतलब हमने तब हमने उतना दूरी कैसे जावा? अरे, तू टेंशन का ले हऊ? हम मेकअप वाला सामान घरे लिया दे, तू सब यही आपन कुल कइ लेवा कर ना। हाँ, सही है, सही है। कुल लिया देबा घर में? हाँ, हाँ। देखा भैया, भाई तो मिले उले ना, ठीक है? हाँ। थकाई लग गया, तू दौड़ाई ना गाँव में। अरे, ये तो बुढ़वा का भैया। चुप, चुप, चुप। चला लगे, चल देखी का। चल देखी जा। ए जीजा यार, चला, बहुत लेट होत जाने, दीदी गोरत होया, उकलुही मच्छर किरौना काटत है। जैसे इतना टाइम रुकी रहे, वैसे थोड़ा टाइम और रुक जाना। देखा तो एकदम घाम लागत है, हम एकदम थक चुकी, हमसे ना डोलाए। हाँ, हाँ, सही कहत हो। अब वही तू सब रुका रहा ना, अब हाँ, थोड़का देरी बाद चल जाए ना। हमार सढ़ुआइन छोटकी कितनी अच्छी है, तू अच्छी रहो, तू ना गजबई हो, बताओ। ये भैया, का रे? तो पीछे डाला है वो। का रे? इनके खेते में भैंस मार पड़ा, इन्हें बहुत मारे, कोनिया कोनिया मारते। अरे सारे, हमहू बहुत मारे हैं। हम चलते, चला चल, दादी बुला लिए का? चल, तब बताए होए। क्यों बोलत का? सढ़ुआइन रुका, देखी तो हम पीछे। रुका, देखी हरिये, क्यों बोलत का? हाँ? नहीं, हरिये तो कुछ नहीं बाटे। हमें लगा है कौनो बोलत है का? कौनो बात नहीं, केहू का करे, तू सब तो हमार सढ़ुआइन हो, का दिक्कत हो? ई कहत रहे ना, हाँ। ए सढ़ुआइन, का? बैगवा में का का लेहे हो तू? खाए पिए वाला ना लिया हो? खाए पिए वाला तो खुद ही खरीद खरीद गाजर आता, तो का करे हमने लेके आई। हाँ, ई बात सही कहत हो। कपड़ा सपड़ा लिया है, वैसे भी जौन खर्चा पानी लागे तो खुद ही देबा, पैसा कौड़ी। का कपड़ा तो तू पहिरबा ना। हाँ, हाँ, सही कहत हो ना। अब वैसे भी जौन भी लियावा कुल तू ले लेता, पैसा कौड़ी दे तो बहका लेकिन ए सढ़ुआइन, ई होइ सकत है, हे तोहार शर्ट और पैंट हम पहिन सकित है, बस। तो लेडीज रहा था, तू बुढ़ा गया है। लेडीज कहाँ हुआ यार, तू तो बुढ़ाई देंगे हमार कपड़ा पहिर के चलबा। नहीं, पैंट वैंट पहिन सकत हन, कौनो दिक्कत ना रहा। ये दादी घर हो। एक काकी। दादी हो। काकी। ए भैया, का है? सन्नो। हम टमाटर। का है बैठा। बता दादी। हम बताई, कक्का कहाँ गए? कक्का गएन भैया, उहे हमार बहिनिया ना आवत रही न, उहे पठाए है आने बदे। कब के गए हैं नी? उ सुबेरहा गए हैं। सुबेरवा गए हैं? हाँ, सुबेरवा गए। अब आज ना है ना? अबइ कहाँ आन, उहे लखत है, हमहू अबइ ना आए। अइबो न करिए आज। वही ने रासलीला मनाए बाटत है। चला, अच्छा, बतावा हमें तो। चला दिखाई, चला दिखाई। हाँ, चला दिखावा, आज हम बताइब खूब बढ़िया से। कितना अच्छा लागत नहीं है? अच्छा लागत है, चला, बहुत लेट होता। हाँ? बहुत लेट होता। चलिए अब। हाँ जीजा, जाना मजे के टाइम हो गयो, मजे के हमके अब आरामो हो गयो अब। हाँ, अब ना तोहे गाँव में घुमाइब ना अपने और बगीचा उगीचा। अरे मियाँ। ना वैसे ही है ना, बड़ा अच्छा लागत। चली? हाँ, हाँ, चला, चला, आवा, चली ना। चली, आवा, चली। कहाँ चलबा? बैठा है, कहाँ चलबा? बैठा, अब बैठा, बैठा। ए, तहू बैठा, तहू बैठा। बैठा, तहू बैठा। बैठा, कहाँ ए, ए। घर ही चल थई रे। यही बदे तोहे ना पठवत रहे, यही बदे। ए दीदी, तो काहे के मारत हो गई? अरे मारही वाला कमवई बा ए बुढ़वा का, ई बुढ़वा बड़ा छिनरा हो गई। ए, हम ना मारत रहा पल भर ना। भाग जा, तोहे सब कुछ बाद में। कमवा का करन जौन मारे परी है? कमवा इहे बा, कोदौ की आवत रही है, पठाए रहे तो उहे ले जाके जंगल में बैठ के चुम्मा लेता है। अब इहो देखत है जंगलवे में बैठे हैं। हम अरे तो चला जाए जा, अपना ही जीजा है ना, जीजा है ना, हाँ। बतावा। अरे तो हाँ, हमार सड़ुआइन अच्छी है ना। आप जहाँ डोलत है, हमार तो बदनामिये होत है। बैठ के काम इतना बनावत रहन बैठ के। नहीं, नहीं, सड़ुआइन तोहे सबके कहाँ, आवा, चला, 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 चला। वही काम करत हन, उहे। अरे, आपन जीजा है ना, लेकिन उनसे पहले बात ना करी ना। हाँ, हाँ। अरे, भाग, तोहे सबके हम बाद में देखब, यहाँ भाग, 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 भाग यहाँ से। काहे भागी है? काहे भागी है? देखा सड़ुआइन, तू समझावा, एके समझावा। हे दीदी, जाए समझावा एके। चला जाए दे, अपना जीजा है, घरे के बात हो, जाए दे, छोड़ा। अब जौन बीत गई, तौन बीत गई, आज जौन होता कर चला, अब चला। तब उही में तोहू हऊ, उही में तोहू, उही में के ना। उल्टा सीधा बात ना कर, उल्टा सीधा जिन समझे। हाँ, हम सुनत रहे, कुल सुनत रहे, तब आए हमारे सड़ुआइन, चला, ई चला, अच्छा, घरे चला, उही समझू। साइकिलिया ले लीजिए, जा, चला त। हाँ, हाँ, एहार, एहार खड़ी करे। साइकिलिया और बैगिया ले चला। हाँ, आवा, आवा। हाँ। आ, तहू, आ, तै का खड़ी है, आवा, आवा। आ, चल। आवा, आवा, चला, चला। चला, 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 चला। अरे। साइकिलिया, बैगिया। साइकिलिया मार। हमार कुल सामान उड़ा। ए, सड़ुआइन, चुप रहा, कवन ले गए सरवा? हाँ? चुप रहा का, इतना कुछ इतना हमार उई गहना गुरिया बतावा, ए, कहाँ से नहीं जानत है? हाँ। और जंगलवा में जा घुस जा। अच्छा, चल, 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 चल। अरे, चल, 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 हाँ। हमार सामान लिया। ओना तो सामानिया का होई? कम से कम 15-15 सेट कपड़ा रहा, इतना हम हेर देबै, हम हेर देब, तू चला, तू हम हेर के लेके आवत है, चला। हम ना जा, पहले हेर के सामान लिया। चल तै हम हेर के तुरंत ही देते, चल, चल। और तोहरे चोरी चोरी हमने 5-5 हजार रुपयो ले रहा चोरा। ए, सड़ुआइन, तू सब ना अपने दीदी के जिन बताऊ, हम तोहे सबके ना धरे ही मजे के पैसा ना, तोहे सबके नया सामान दे देब, का का रहा हम। हाँ, हाँ। पैसा ढेर रखिया ना? हाँ, हाँ, कुल सामान दिवा देबा ना? हाँ। हमें रहा, हमार कपड़ा रहा और गहना रहा, हार रहा, और काने में रहा, मंगटिक्का रहा। तो हम दिवा दे, रोवा जी, रोवा जी, ना, दिवा देब हम ना, तोहे सब, हाँ, हाँ, दिवा देब। हमार सामान गायब हो गयो। हाँ। कैसन सलाह हो? कुछ नहीं, कहा थे, चला, चला, ए, सड़ुआइन, चला, हम कैसन हमारे आए बहकावे लागल, जन हमार कमर फूट गया। नहीं, नहीं, चल। चला, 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 दीदी। बताओ जी ना, आवा तो हम दिवाई ना, कौन सरवा चोराए? दिवाई देबा ना? हाँ, दिवाई सड़ुआइन, एकदम पक्का हो, पक्का दिवाई, हाँ, पक्का। दीदी स्कूल बताई। नहीं, नहीं, दिवाई, और तोहे गाँव में घुमाई, आवा, आवा, बताओ जी ना, आवा, आवा।